देखा? दूसरा उ मानत ना रहा भैया। पैसा वैसा देत बा। हाँ, देखा कितना पैसा देत बा। आ देखा, चला सारे को का बताई तो। चला, आओ चली। चला। चला, चला, तुरंत चला, ना। हे बाबू, रहै द मारे के। हे भैया, रहै द मारे के कहत हई, रहै द मारे के। हल्के से। हे बाबू, रहै द मारे के। चोर, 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 चोर। चोरी कर रहे हैं? हे भैया, चोर। अरे, बहुत टाइम होइ गया, पता नहीं का करत बा दुल्हनिया। ए दुल्हन, दुल्हन हो, अरे चाय पानी लावा, कब से हम बैठा है दतुन उतुन कई के। आवा दुल्हन, गैस खतम है। का बाबू, का कहत है? का बा बाबू, केस बुलावत है? अरे दुल्हन, हम कब से दतुन उतुन कई के बैठे है, चाय पानी मिले कि ना मिले हमका? चाय होए ना बनावा। काहे के? वैसे गैस खतम होइ गई बा। गैस खतम होइ गई बा। हमरे सबके जमाना में कंडी से बनत रहन खाना, अब तो जौन जौन आइ गए हैं दुल्हन कि गैस के मरीज बना देहन, पूरा घर गैस के मरीज बना दिए हाथ गया। अरे बाबू, पहले वाला जमाना जाए दे, ठीक बा? उतना सवेरे खाना मिल जात रहन हमका सबका, अब तो गैस, भाई गैस के मरीज बन गए हाथ गया, सब घरे में मरे। ई बतावा बाबू, चिल्लात त है, एको घर में लकड़ी उकड़ी बा, कैसे तोका चाय बना के दे दी, चौक लेबा? जात है हम लकड़ी लेके आई थे और तुरंत चाय बनवा। हम जात है काट के लेके आई थे लकड़ी। ठीक बा, जा काट के लेके आओ, तब तोका चाय बना के देबे, तब तू बैठ के पिए आराम से। ठीक बाटे, गैस के सब मारे हम मरीज बना दे। लगनी चाहिए अभी हमारी। चलिए देखी का कर हन महारानी। अरे हे, यहाँ ससुर हज करके लौटी हो ना, चला लकड़ी पे खाना ना बनावा, ठीक बा? खाना ना बनाए बनाए समझो कि ना भैया तो बताई थे। तोहरे भैया ये काव के काव ना चापते न, जैसे तू हुरत वैसे ना चापत हन, बने खवाओ। तू ना हुर तू। तोहरे बाप चारों टाइम चाय मांगत हन, गहन काटे। भाई, बुढ़ाई ना, हमरे पतोहियो तो ये हमसे लकड़ी कटवावत हईन और चाय पानी मांगे लागत, कहीं जा ला बाबू लकड़ी लावन, और हर जा गैस खतम है। एक तो घरे में हमरे इतना गैस के मरीज कइ दे हाथ गए। चली देखी लकड़ी हमार हुई गाजी बाटे, कुल काट ले। यहाँ देखा, यहाँ देखा, इतनी लकड़ी हमरे चापी बाटे, इन्हें तोड़ के ले ना जाए पौती। बस घरे में बैठ जाइए हुई, बाबू लकड़ी ना आने, गैस ना आने। हमरे सबके जमाना में साला नहीं कि कंडी पाथ जाए मोट मोट, और इतनी बढ़िया रोटी होए मोट मोट। सोचा साला परेशान करत हन, अब चली देई तब चाय बनवायू। का तो कही, बुढ़ाई डाई मारे हन, परेशान कइ देहे हन हमका। बुढ़वा कब से हमरे लकड़ी काटे के बाटे, वहीं तक देखाई ना, पर तब आए फिर चाय चाय मारे नरक कइ दे, नरी तोरे तब। का भौजी, का चिल्लात हऊ? अरे गहन हमरे बुढ़ऊ लकड़ी काटे, अबहीं तक लौटा ना है, चाहे केतना उनके अमल दावे बा। गैसिया का चुक गए? गैसिया भैया चुक गवा, केहू भरावे ना चाहते। भैया कहाँ गए? अरे भैया कहूँ उफर परत होइहैं, भैया कहूँ पता तो ना है कुछ कहाँ है भैया। और कहाँ गई सोनी? सोनी के मोहाई है, सोनियो कहूँ ये हरी हरी होए, टहरत घूमत होए। अरे भौजी, यस काहे कहा था? जा त काहे हेरा नोन से तुआ लइके। लागत आई हन का, चली देखी तो। के सोनका बहुत पूछत है हो? का, आई कहाँ रहू तू, कहाँ आई? वही घर में रहे। कहाँ रहे हो? हाँ। तोरे भाभी मुझे कहा था कि हम ना जाने तो का बड़ा मोहान है। हाँ, वैसे बोलत हिन के। बहुत देख के जरूरत है। हाँ। तब तोहरे भौजी जानत हो, ऐसे कहत रहे। बहुत बोलत हिन के। का भौजी कहत रहे, बतावा? कुछ ना भौजी, उहे कहत रहे, हमार भैया हमार कितना पक्का दोस्त हैं। अच्छा, तोहार भैया पक्का दोस्त। अच्छा, ई बता, जब से यार मेरी टुहनिया नहीं पड़ी रहू है, तब तक बादामी मुस्की कबहू ना मारी। इनका देखे बाद जवान स्माइल मारत हो। के है ई तोहार? अरे, हंसबो न करी, का हंस बोलत के हो? तोहार है, तो दुल्हा को हम तो चिन्हते, के है, कहाँ इनके से? भाई एक दोस्त है। और का? भैया जानत हैं। अच्छा, ई बताओ, भैया के दोस्त है, भैया के मेहरारू हम है, कब हम तोकर नाई देखे, तू कब आया हमारे दुआरे? तो भौजी, जब हम सब आए, तू रहबे न कर, तो हम सब बाहरे बाहरे, बाहरे बाहरे पार्टी होत हमारे सब पे। किस कबहू ना देखी, जस बतियावत है, जो हम घर छोड़ के कहूँ नैहरे अपने ना जाए, किसे तू बतियावत है? कहो भौजी, भैया कहाँ का है? अच्छा ये भैया की बताओ, भैया तू बहुत का जीरा लेत है। बताओ तोहार भैया इतना हमें दिल जान से जानत हन के, कबो तोका फोटोइयो में ना देखन तोहार चेहरा, हमार दोस्त हन, कबो कहाँ तू दोस्त है, हम तोका ना चिन्ह। भौजी तू का जाना, अब तोका 2 साल भा बा, हमहू ना ना बहुत जिगरी दोस्त है। पूछे सोनी से ना सोनी? हाँ, सही कहत हैं। बराबर पहले आवत रहे। अच्छा ये बतावा, सोनी ज्यादा जानत है, हम कुछ ना जानत है। तू 2 साल सा हो। हम तो ये पैदा भर है। अच्छा, ये पैदा भर हो, रोज जैसे इतना तेज तर्राका ना रहो, जितना आप तेज तर्राका बाटू। अच्छा, अच्छा, ठीक बा, जा तो तोहर भैया जब अइहैं, हमरे रहे पे आया, बतिया बोले, तब रहा, तब जानत होगा तू की है यार। बैंक में पैसा। अरे मालिक हम। अभी मजा आएगा ना भिड़ू। रुको भाई, जाता हूँ। ये बैंक से पैसे निकलवाए रहे आज, रे 50,000 निकलवाए हैं। चल भौजी, पैसे। कुछ ना भैया। पैसे जरूरत बा का? नहीं, पैसा ना, हे भैया, पैसा जरूरी बा। कितना दे दे, बतावा। अरे, जितना ले कुल ही दे दे। अबे मार्केट में चला जाओ, वैसे देखा था कि रच्चो ना एको रुपया बच का आवत। ला, 10,000 पकड़ा। लेकिन भौजाई, एक बात बा, भैया जिन बताओ कुछ, तोहका 2,000 रोज के देब। हे भैया, सही कहत है, हम बताएब ना, जहाँ कहबा तहाँ हम लियाए के आउ जा, तोसे मिलाउ दे। और का? लेकिन ये भौजी, बुढ़वा जिन बताओ, हमार बड़ा बचपन दोस्त है। जान भौजी? हाँ, हाँ, ठीक। बताओ जिन, हम चलत हई, ओकर बाद ना बुढ़वा आ जाए कहीं देखा। अपने बुढ़ऊ से ना बताएब, नाहीं तोहका ना उल्टे पाना तोहरे गाँड़े में डरिया कमर देखाए न परबा। ए भौजी, भाई जी बताओ, सही से बताई, भाई जानते ना है भाई, हम सब बचपन। तू काहे कितना से झूठ बोलत रहा? आज भाई पकड़ दे है ना? भौजी, तोहका 10,000 दे, 2,000 रोज लेबू कि ना लेबू? ले भाई। तोहका रोज दे, 2,500 दे। तब चुप रहो। हाँ, चला ठीक है। चल भाई। इन्हीं के यह चक्कर चलत रहा, का बताई, हमार मनसेधुआ जाने पे हमें खून कोई अंदर अंदर भूसा बनाए दे। अब तो लाइन लेहे है, चला भाई इनसे खूब झटकी, बाद में उनके खुनैया खूब बढ़िया से कराई थे। तो ये गई दे, जल्दी भूख लाग बा, चाय पिए, कितना तेज अमल लाग बा हमरे। ई सरवा कवन आटा है? ई हमरे घरा में से कैसे निकरत बा? एका हम देखत हई, न राही बटोरी है, तो के या कैसे घरा में से निकरत बा? चली देखी घरा। एका सारे के कभू राय देखे, रोज देखत है, तो आज भी हमरे घरे में से कैसे निकरत बाटे? चल थे घरा देखी थे भाई हम। ए पतोहिया, ले लकड़ी लाए है, बनाओ चाय जल्दी से। पतोहिया। का बाबू, आ गया? चाय, चाय बनाई दी। करे पतोहिया, चाय पहले बाद बनावत है। ई बताओ, ई कौन गा हमरे घरा में से? कवन रहा नी? जब से तै आए है, हमका तबे से लागत बा तोर नियत सही ना है। और सोनिया कहाँ गए मरे? ए सोनिया! बताओ बाबू, जब से जैसे तू बुढ़ात है ना, सो तोहरे चार आँख होइ जात बा। बतावा। अब बात कहाँ के, के आए रहा है कि जब से तू उतरी है, तब से तोर कुल कला जान। बताओ, ये कहीं हमार कला देखे हैं? बताओ बेटी, तू रहो, बताओ, के आए रहा है? क्यों ना यार, जब बाबू तू चार चार आँख ना कर, समझे कि नहीं, जितने बुढ़ाते उतने बोला चला जाते। आ जो है ये धरू आवे ना, जन के कोई करम ना हम बाकी लगाई। जब से आए तब से कहियो देखे रहे ना, कैसे उनके बाप कहे से, उनके बुढ़ौती मारे एकदम बेकार कर दिए। झूठे झूठे बोले, समझे नहीं बाबू। बहुत ज्यादा बोला जिनका समझे ना, जो मार खाना खा रहे, पानी पी कर आराम से रहा कर, समझे कि नहीं? बोले चला है। घबरा जी, जौन चारों टाइम चाय पावत है ना, तो उहो वो बंद कर दे, कुछ दिया हुआ ना। का तुहन हाँ, ये बात है, तू तो चारों ओर गाय भरत, घरे काव आग लागत, बूता तो बरत, तोका कुछ पता ही नहीं ना। खाना ना बनाया हो कि नहीं? कुछ ना बनाई। अरे, हमका भूख लागो, जाग बाटे कामे पे। अच्छा, ये बता पहले, तोहार बाप कैसे हमें कहे से? का कहे? कहत ना रे, जब से तू उतरी हो डोली पर से, तब से देखत है तोहार का चक्कर चल, तू कैसन तू हऊ, बताओ, तू जानत है कि तोहार बापवे जानत है? हम तो बाबू घरा रहा थन के, बाबू घरा खलिए जनिए। हाँ। हैं? तो सही कहा था। ए भाई, ज्यादा बोले नहीं बाबू, ना समझे कि नहीं, जैसे वन बोलते उल्टा से तो बोलते हैं। तो चुप रहो। तो चुप रहो। काहे चुप रहे? काहे चुप रहे? तू तो बाहरे बाहरे बाप पूत है, हमार नंदी हमें सथोबा, मैं कम को से ना देखत है इनका, जैसे बतावत है। अरे हम चले जाब मामा ना, तो ऐसे से भूख है, दोनों बाप पूत मर जाब, घबरा जिन। तबे सही रहे। तू अपने घरे चली जाओ। हाँ। हाँ, तू जा, जा अपने घरे। तो जब हम लकड़ी लेके आए हैं, चाय पिए के मांगे, रहन नाहीं, गैस खतम होइ गई, एक तो गैस मरीज होइ गया है सब, तो गए लकड़ी लेके आए काट के। एक लड़के आए हैं, गोर गोर बा, और वही घरे में से निकरा, हम ओका देखे और दुल्हनी वहीं बैठी रही, पतोहिए वहीं, बाहर दुल्हनी वहीं बैठी रही, हम ओका देखे निकरत और लड़के हम घूर घूर लखत रहे। पता नहीं कहाँ ओका हम चार पाँच दाय देखे। अच्छा, ई बताओ बेटो, तोहार कोनो यार दोस्त तो नाहीं ना? नाही, हमार कौन यार दोस्त? तब बेटो, कैसे आए घरे में से निकरा, हम ओका कऊ दाय देख चुका है। चलो, ठीक बाटे। ठीक बा बेटवा, ओका पता लगावा, अब हम जात हई। का भा? का भा? अरे जा, खाए वाए बनाबू कि नहीं? खाना ना, ना बनाई। काहे के? वैसे के ना बनाई, अपने बाप के कहे में है ना, तोहरे हमरे ऊपर विश्वास ना, बाप के ऊपर बहुत तोहरे विश्वास बा। खाना ना बनाई, उपवास से करत जा बाप। अरे जा, बनवा खाना हो ना, बुढ़ाई गए हैं ना, बुढ़ाई गए छठिया सन ज्यादा, और काल कह जाए ना, हम खुदे ना समझ पे आए। चल ठीक बा, बनवा, बनाई तो खाना के अपने बाप के कहे में आज बात पड़ा ना, बताई देते तो। अरे उनकी बाबू जैसे जैसे कहीं तू मान ले भैया। नाही, नाही, तोहरे से तब काहे बोलत है? हमरे ऊपर विश्वास ना कम, तोरा ठीक बन, मगर तो ऊपर विश्वास करा चलो, ठीक बाटे, तोहरे ऊपर विश्वास बा। हाँ, तब? चल, ठीक बा, जा, चल, थे बनाई खाना ना तब आया। हाँ, जा, उठा ना, ऐसे उठा, जा। बच्चा आराम कर जा। जा, खाना बनाओ जल्दी। ए, जल्दी खाना बनवा, हम आवत है, ठीक बा? पेशाब कर ले, ओकरी बाद तब। बाबू हमरे कहत रहने कि ऐसे ऐसे दुल्हनिया बाटे, और हमका तो विश्वास ना लागत बाटे, लेकिन बाबू हमरे कबो झूठ बोलत ना रहने कि सोनियो कहत बाटे। लेकिन बाबू हमरे सही चलत है, देखे थे, आज कामे न जाब, आज लखवा ही करब दिन भे। आज मजा आइ गए, पतोहिए जान ला लकड़ी खाना बनाई देहेस, इतना बढ़िया खाना रहन। यही लवंडवा या वही दिन घरा में से निकरा, फिर मेरे घरा कोरिया जात बई। अरे, लागत बाटे सरवा, इहे जात बा का हमरे घर? कौन जात बाटे? चल देखी तो। अरे, सरवा कौन बाटे आज एकर ना? आज इनका मार डारब, आवे दे डब्बू के। आवे दे। केस बाबू, तू बहुत कूदत फानत है, हाँ? का बा? कौन लवंडवा जात रहन ना? हाँ। वो दिन तोका बता दे, वही लवंडवा घर हमका बाटे। उहे तो हमहू अभी से देखत हई, हम कही कि हम कौन लौंडा हमरे घर हमारा जात बाटे। हाँ, वही लवंडवा गा बाटे, ओका आज छोड़े के नाहीं ने। हैं? हाँ, चला आवत है। चला देखी तो। बेटी, हाँ? बतावा, फोन उन करे रहन कि नाहीं? हाँ, करे रहे। आवे के नाहीं कहन है? कहे तो रहे ना आवे के, अब देखा। अच्छा, ये बताओ भाई, आज तक आए नाहीं, अभी तक देखाई नाहीं पड़ा है। अबे 4 बजे हमें बजारे जाए के बाटे। आज जहाँ नाहीं आए ना, आज हमें 2000 रुपया कहन ना देई ना, तो हम तोहरे भैया से चुगली जोड़ देबे, बताई देबे, तब समझ में आई जाए। नाहीं भौजी, कह रहे ना आवे, कहते होंगे। अब नमस्ते। नमस्ते भैया, खुश रहा। आइए। हाँ, हाँ। तोहरे चर्चा हम करत रहे हैं। मतलब बड़ा नसीब वाला है, पहुँच गया। हाँ, बहुत नसीब वाला है, पहुँच गया। तब बताओ भाई। अच्छा, पैसवा हमें देबा, हमें जाए के बाजारे। अरे, बहुत तो पैसो है, पैसो ऐसे मालूम पड़त, एकदम पैसो के भूखी हो। अच्छा, ये बताओ, काहे नाहीं भूखी है? तू ही कहे रहे ना, 2000 रुपया तोहका देब। ला 2000। ला, जाए बाजार तुहू करी। ला कुछ शॉपिंग भी कर लो। ठीक। तू ला 5000 ले ले। देखो, दूसरा मानत ना रहा। भैया। पैसा वैसा देत बा। हाँ, देखा कितना पैसा देत बा। आ देखा, चला सारे को का बताई तो। चला, आओ चली। चला, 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 तुरंत चला, ना, ना भाग जाए। हाँ। अरे, कौन को दे? हाँ, देखा, छोड़े के ना है। हाँ, छोड़े के ना है। जी। चला। तू जा। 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 हाँ। पकड़। ए, ला, पैसा ला। किस ये ला पैसा ला। पैसा? तब? कौन पैसा दे हैं? ये ला। धर देबे बाही तमाचा। या देखा बेटवा, देखा? पैसा? साला। ला, चल। अरे भाई, काहे मारत है? ले, ले चल के पेड़वा से, पहले पेड़, पेड़। हाँ, ले चला पेड़वा में। अरे बाबू, छोड़ दे। अरे भैया बचाओ। पकड़ा तो। हाँ। जल्दी बांध, जल्दी बांध। भागे नहीं पावे। बस, बांध। हे बाबू, राज मारे के। हे भैया, राज मारे कहत हई, राज मारे के। हल्के से। हे बाबू, राज मारे के। चोर, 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 चोर। चोरी करबे? चोरी करबे? हाँ? चोर ना हन भैया। चोर ना है? तब के है? तब के है? अरे भैया, वो आवत हन कैसे हमरे सबके ताई का करे आवत हन के? हाँ? ऐसे बोले बतला। भैया, हम ऐसे बुलावत रहे हैं के, हम ऐसे जानता पैसा के लालच में देखा बुलाए रहे हैं के। देखा, गाँव के मुखिया है तू। चोर होत का है? अरे पहले हटो तो। पहले से पूछे के घर दुआर कहाँ? पहले का छोड़। एक घर कहाँ हो, केकरे घर के? एका छोड़ तो बताई, एका कहाँ खोई? ए, ओका छोड़। पहले हाँ, छोड़ा था मुखिया, पहले एकर पूछा। जान की जेल चला जात जाबा, एका जान ले। पहले पूछा मुखिया कहाँ गया? कहाँ घर है? हैं? कहाँ घर? हमार घर बनपुरवा है। हाँ? बनपुरवा। बनपुरवा? हाँ। का करे आ रहे हैं? हम इनसे दोस्ती बाटे। उनसे दोस्ती? दर्शन वाला है? हाँ। हमरे गाँव जवन नाय भरा, तू सब करावत है। भाग, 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 भाग। का करे बुलाए रहत गया? अरे, हैं? हमार दोस्त रहने के। दोस्त? हाँ। दोस्त रहन ते फिर कैसे सब मारत रहन? भैया जानत हा, उ लड़कवा से प्यार करत रहे, नहीं कि हमें 2000 रुपया रोज के देत रहा है के उ। 2000 रुपया के चक्कर में तू जवन बा, घर बिगाड़त हऊ, गाँव गंवावत हऊ, बोल ना पौते, अपने मेहरारू ना समझा पौते। अरे, अरे, हम तो घरे रहबो ना करते, नहीं बाबू रहत रहने के नहीं हमसे कहा। मार एका, एका मार के ले चल, गाँव से निकाल दे। एका तो अपन मेहरारू संभाल के रखा है एका। हाँ, सही कहे मुखिया। गाँव से निकाल देबे का, जान लिया, दोनों जने गाँव भर रहा। भाग, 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 चल। राज, राज, जा जे, समझ जाइए।